मेहरारू मर्द के बीच में तिसरे क कौनो जगह नाई होत ना जाए। जब तू तिसरे क लइके आए रहा, तब्बे हम जान गए हा कि मामला कुछ गाढ़ धरे वाला है, लेकिन तू सुने को तैयारे नाई रहो। मने उ बवंडलियवा एतना दिन से मेहरारू खातिर तड़पत रहा, कुलझत रहा, ओकर बियाह नाई होबे आवत रहा। अब पाई गए मौका, पलझा के लइके निकल गए। मौका का पाई गए, तू अपने हाथे अपन जिंदगी गोड़ लिहो। तुहें का जरूरत पड़ी रही ओका बीच में लावे खातिर, हैं? उ समझावे थोड़ा आए रहा, उ तो मौका के तलाश में आए रहा। काका, जब तक हम बवंडली का मूड़ काट न लियब, तब तक हमरे कल नाई है। बर्दाश्त न करब, चाहे पाताल तक जाए के पड़ी, हमें का बताए जाता है हम। अब न डाहे बेटवा, तू कुछ कह न पइबा, तोहरे बस का कुछ है वा नाई। यह देश का कानून कायदा यह मेर का है कि मेहरारू जका चाही तही के साथे रही। यही से जब मेहरारू आपन तीनों जून मारे, उठत बैठत हरदम खरस्तक नाझे रहे, तबो ओका पलझाए के, समझाए बुझाए के, कौनो मेर मान मनौवल कई के वही के साथे जिंदगी तुहें बितावे के रहा। वका तू कह नाई पायो, अब उ लइका निपट गए, तब अब भैया संतोष करो, संतोष के पेड़े में अमृत फरत है। मने हमहू तो कौनो शिक्षा नाई लियो, काकी तोहरे हमार बरवे पकड़त रही जब उनके पिचको अब लागत रहा। अब बरवे पकड़ निहुराए देत रही, देख ले कुल बार झर गए मूड़े के, अब बचा नाई बाय। बुजुर्ग होइ गए मार खात खात, लेकिन आज तलुक हम केहू का बीच में नाई लेके आए। तू बूढ़े बुजुर्गे से कुछ शिक्षा लेते नाई हो ज्ञान के बात, अपने अंतनिये पेले रहबो। अब भैया यस है, जवन ओका करे के रहा, तवन कई के निपट गए मेहरारू लइके तोहार। अब बैठ के खंजड़ी बजाओ, भगवान के नाम लियो। और तोहरे बस के कुछ है वह नाई, साफ कही बाय हम। या तो है मरकाए बाबा, हमें फालतू ज्ञान न दियो, हमरे सामने से हट जाओ, रास्ता छोड़ दियो हमार। हमरे अब मूड़ अब खून सवार है, हम नहीं मार डारब आज, हमें जा दियो, राह छोड़ो तोरे सब इज्जत से, जवन करे लायक हन तवन तो करी कम से कम। तू एकदम से बउचटा हो का नता है, हाँ? बताओ या का हमें, अब तू कुछ न कह पैबो, इहे हमरे सब इतनी देर से तुम्हें समझावे में लाग बाटेन। अरे वह दुई है, तू हव अकियल, उल्टा तू ही कब्बर रगड़ दिया, तोहार भूसी छूट जाए, तब का करबो तू? अब दुइनो जाए थाने हाजिर हो जाए, अब कहाँ इनसे हमरे जान का खतरा है, तब पुलिस उठा के तू ही अंदर कर जाई। कुछ समझे तैयार नहीं है, जबरदस्ती पेले हैं। जब टाइम रहा तब का कुल समझे रहा तू है। तो मने तोहरे सबका मन का आवे, यह बताई दियो हम। वह दू जने यही ठंडिया मौज काटे, अब हम बैठ के गोरी ई ना कह पाए, चाहे रही चाहे उछिन हो जाए सारे कहिया। हमरे जंगरे बूते जवन हो पाई तवन करब, पाताल तक न खदिया रहे, का बताई दिया चाहे। पहली बात तभी न डाहे कि तू घबराव न बहुत ढेर भैया। अबहीं बहुत ज्यादा उम्र तोहार नाई भवा, 30-32 साल के कुल होबो। दूसर कहूँ जुगाड़ तोहार सेट कर दीन जाई, बियाह कई के नई मेहरारू पाई जाबो, चैन से तोहार जिंदगी बीती। दूसरी बात ई कि अपने मन मा एका गांठ बांध के धइ लियो कि मेहरारू मर्दे के बीच में तीसरे कौनो जगह नाई हुअत। अब यस गलती कबहु जिंदगी में किहाव ना। काका, जो सीआईडी बने के कोशिश न करत तो हम कुछ न करित, कुछ मामला बगदबे न करत। तू हरदम चाहे जहाँ चलाई, कुल चीज के तलाशी लेब, फोन चेक करब, कहाँ गए रहो, कहाँ से आवत हो। मने अब का बता दी, जीव आजिज हो चुका रहा। यही नाते ई कुल बात बगदा है, लेकिन अब हम कसम खाई था आजु ही गंगा उठाए के कि अब कुछ न कहब, चाहे जौनी मेर रही बिताए लेब हम। न डाहे बेटवा, मेहरारू काम ही इहे हुए भैया। जैसे तुहें खातिर तो पूरा दुनिया जहान है, चाहे जैसे बतुआओ, चाहे जैसे मिलो भेटाओ, जौन कहा तवन करो, लेकिन मेहरारू के कुल मिला जुला तू ही रहत हो, तो सीधा पिसान लइके तोहरन ऊपर चढ़ाई करी और कहूँ नाई जाई। यका कुल समझ जाबो तो जिंदगी सुख से बीती, ना इहे जिंदगिया भर होवा करी, यका जान लो।